अरे हम देखे मेहरारू ऐसे टंगरिया फैला के लगावत हैं। हेलो, नमस्ते दीदी, नमस्ते। और सब बढ़िया है? गदेले भले हैं? जीजा हरे? हाँ, हाँ, अपनो सब बढ़िया है, हाँ। ओ भले हैं। का करती है? कपड़ा धोती है? आ का करे तू धोवती है? जीजा हरे कह देउ तू, जीजा धोते न कपड़ा उपड़ा। हम तो खाना बनाए दीत बस, झाड़ू पोछा कपड़ा लत्ता सब वही करत हन। करिहैं न कैसे? करिहैं न जइहैं कहाँ? उनका हमेशा चूड़ी ऐंठे रही थी। और का? अच्छा, अच्छा, एक आध दिन आजमाए के देखा जीजा का। कहबू तबे त करिहैं, जब कहबे न करबू त का करिहैं। अच्छा, चल, हमरे डर के मारा मूते ना जाते हैं। हाँ, ये तो बात ये है। बनाए उनाए ली नहीं, बनाए उनाए खाए ओए। सिर्फ हमार ड्यूटी रहत खाना बनवा और लड़के गदेला देखा, पे फोन में टाइम पास करा बस। सब उन्हीं से कराई थी, झाड़ू पोछा कपड़ा लत्ता सब। बताओ तो ही, हमरे डर के मारा मूते नहीं जाता। जौन कहब उहे करिहैं। एक आध दिन आजमा के देखा तू जीजा का, जब कहबू तबे तो। कहबे नाय कर तू, अटक के मारा थू जीव दई देत गया। तू ऐसे यहाँ कह के देखा, अबकी कहू तो देखा। चला ठीक है, देखी ना कतो वहीं कतो ओलरा बैठा होइहैं, जाई देखी, कह दी झाड़ू पोछा कइ ले, मांज धो ले, जाए जहाँ जात हो, का जानी कहाँ। हाँ, नहीं भाई, चला जाइए, चला ठीक है। हाँ, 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 ठीक है। कह दुहू बतिया, देखा का दां तुहू आजमा के देखा जीजा का। चूड़ी ऐंठे रहवा करा, उन्हों के सब करिहैं दौड़त की। चला ठीक है फिर, हाँ दीदी? हाँ, रखत ही। नमस्ते, नमस्ते। यह देखा, हियाँ आए के पखरा हम कुल हेरत ही टंगरी छितराए के। उठबे ना ए। कहाँ के आफत आएगी भैया ई? अरे तोका कुछ पता है, काम धंधा करे के है कि नहीं? सब कह जाए का और बाकी है? का करे हवे, ना झाड़ू करा, ना पोछा करा, ना बर्तन माजे, ना कपड़ा धोया, खाना हम बनाए खवाए। यहाँ के टांग छितराए को रहा जना, इनका कुछ कराए इनके ना यहाँ। बात ये है, जिए रख के चार दिन। चला जल्दी फटाफट काम करा। चबाइ ले, एक दिन हमका चूरे की छुट्टी पाइ जाए। का जानी का रहत ही करवा चौथ देखावे बरे हमका। केहू मनई चबात है? करवा चौथ के दिन करवा चौथ रही थी, साल के 12 महीने तोका करवा चौथ ही रहबै। केथा बरे रहबे कर, तू मारत ही एक गत तो कह जावत गया है। तो एक परंपरा है, उहे निभाई थी। तो हम जानते देखावत करबे करे तो हुआ। चला फटाफट झाड़ू पोछा बर्तन कपड़ा करा, हम आवत ही। करत ही गत यह तोहरे आए, हमरे जान ले नरक होई जिंदगी हमार। खा खाली डाक बहाए दे हैं यहाँ। वहीं अपना के माँ जाए को सब इकट्ठा करे रहा। और मनई दुई ठे, टाठी 50 ठे धई दे हैं। ऐसे लागत बाटे कि हमारे जौन आटे नौकर समझ गए हैं यहाँ। बिना बियाहन के रहे तबे हमारे देखा कहाँ धई दे हैं यहाँ, बहाए दे हैं यहाँ टग्गा यहीं। इतनी तावगर होई गए यहाँ। ना बियाह भरहन तबे हमारे ठीक है, हमारे जिंदगी नरक होई गई है। तो धाई डाई नहीं कलकलाए को भाई। जिंदगी एकदम हमार नरक होई गई है, मेहरारू चलता। दिमाग खराब है, का बताई? केहू काहे उलाए ना, नहीं सब बात ऐसे खंगार खंगार धाई दे, मजबो न करब। यहाँ अपन मजमे चाहे जी नहीं है। बहरवा बहरवा धो दे, बंदरवा जाए अपन धो दे। कुछ बसनाउर उसनाउर कुछ लगौबे नहीं करब। मार दे, एक आध ठोर साफ रहे, सही रहे, ना तो सब में पकड़ जाब। महतारी के बाप के राज में जो कुछ ना के है, उ सब मेहरारू के राज में करे के पड़ता है। का बा जिंदगी एकदम हमार। खा खा दिक्कत गया है, उमरा रहे हैं। खाइए 15-15 टाठी में भाई, माजे खोए अपना समझ में आवे। कुछ न रहे उठाओ। जाए रखे दुआर मुहार बहार दी, होए कमुआ करे यही। जान गाँव के मनई क्यों ना आया, ना है वो सारे मजा लेते हैं। माज ले है? हाँ, बर्तन वर्तन माज जाए, देख ले। कपड़ा धो डाला। उतार दे, धोतियो धो दी ही लागे, छुट्टी पा जा। कहे तो झाड़ू पोछा कपड़ा लत्ता करे के है। का हुआ? हुकुम डोलावत नहीं है। वाले धोवे का? पहिन पहिन एका सब, एका कल धो, लावा बर्तन, वो झाड़ू वाड़ू लगा दी बस। कल ना, एका आज धो दिया। हम ना धोब भाई। इकट्ठा ना होइ जाए, 2 दिन का, रोज को रोज धो जावा करा। कपड़ो पड़ो रतिया में धो दे भाई, मनई ही कहीं आवत जात रही है, हमका ना सिए, तोहिन कहाँ सिए? मान ले, हम तोहिन जानते हैं, हमारे ऊपर जौन पड़ता है, का गौना वाले जाने तबे का? कैसे हँसी है? ना हँसी है ना। ना कपड़ा धोए के हँसत है। अरे, यहाँ हुकुम डोलावा, एकर आज हम कहते ही पहले दुअरवा जाई बाहर दी। धोई ले, जहाँ मर्जी कहा तहाँ जा, तो भी बहारा बाटो। भेज देते ही फूला रहे, अब भाई इतना जल्दी छूटे ना भाई, बहुत मेहनत करे के पड़े। का जानी कहाँ के डाइन आई है, एक आध दिन दे दे मूसे के दवाई, निपुरिन जइहें छुट्टी पाए, जब कम से कम अकेले घूमत तो दुअरवा बाहर भी पहले बताई। देखात ना यहाँ कतो भाग जाई का, हमें मौका पाए ही निकल ली, नहीं तो वहीं अगर आ जाए तो जान लग बिना पोंछो लगवाए छोड़े न, मान ले कपड़ा उपड़ा तक सही। ए, कहाँ है मुरो मुर्ता का तहा? कहाँ तू नेपाल रहा, तू तनिक डोले न पाई, तनिक हटर देखो ना, तुरंत चढ़ जाऊ। काम पूरा कइला, जहाँ निकरा तहाँ निकरा, बहुत है मुरो मुर झाँकत हा, तहा हमेशा दिमाग भगाइन में रहत है। आज जा तोहरे रखवारी में लागी वही, अच्छा, बिना तोहरे टहल करे जाए ना दे। तोहरे नैहर से फोन वोन ना आवता का साइड पे? हमरे नैहर से फोन आवत है, हम बताए दी थी, जब काम वाम हो जात तब फोन आवत, जून टाइम से आवत है। तोहरे अम्मी बोलावत बोलावत ना है तो का? हमरे अम्मी ना बोलावत यहाँ बे, कहीं बिटिया जौन आटे, जब बोलावत खुद बताई हैं। चार छह 10 दिन की डोली जात तबो। ये लखत रहा ब्या, चली जाई फैल के रहा। जल्दी से करा झाड़ू पोछा। हटावा ले, फर्श वर्श एकदम उज्जर होइ गया है। बात यह है, जियर हमरे का बताई, का करी, कतो बूढ़ बहरा जाई तबो, कम से कम ई वैसने जियत आपन अकेले तबो, सब उसे रहत। तब बाहर बहुत दिखाई देब का, वहीं देखत नहीं है। चली जाओ, ये हुकुम डोलावे के तो हथला दे। हाँ, बढ़िया से लगाया झाड़ू। हम कहा भाई करत है तो ओकर विश्वास ना ने कहा हमरे ऊपर आ। नहीं, हमरे तोरे ऊपर विश्वास ना है ना, जौन था तो रहबे तो तरीका ही देबे, जल्दी से अगर रहबे तो भाई तू ढिलाई जाबे। हम ही बैठ के लखत है, जल्दी से झाड़ू लगाया, पोछा लगावा। बाहर दे पोछा ये लगावे क्या है और बस। हाँ, गार गार लगाया अच्छे से पोछा। का बा, इन तू करा था? तू न कहा दिया गार गार। अबे ओढ़ा दे तोरे मुँह में पे, इहो जान ले हा। तो बतावत रहन तो का ना। अपन निचवा गारा हमरे खोपड़िया पे ना है। अरे अब ट्रेनिंग देता है, अबे 10 से 15 दिन बियाह भाई, भाई, ज्यादा दिन नाहीं भाई। ट्रेनिंग देता, हाँ। जैसे बताबू वैसे तो करब। करबे ना का, वहीं हुआ, ना करबे तो खाट ना पाऊगा। एक तरफ पोछा लागत है। अरे हम देखे ही मेहरारू ऐसे टंगरिये फैला के लगावत हैं। चला तू उठा। सही से बैठा। हाँ, यस बैठा। अब पोछा, पोछा फैला, फैला ऐसे रगड़, रगड़ के, धो, धो के जल्दी से फटाफट पोछा मारा। तो इस तरह फैलाई? हाँ, वैसे ऐसे पोछा रगड़ा जल्दी, जल्दी फटाफट। ए बकलोल मनई से हम परेशान रही। ये तो ना करे, यही जौन ना करे, वो जबरदस्ती करावत गया। करा बने, करा। ऐसे ले जा, ऐसे, ऐसे रगड़ के करत चला जा। एक आध कौन का दिखाई दे तू। अबे मेरे माटी लाग जाए। तोरे माटी लाग जाए, हम तो मना यही न बतावत गया। हाँ, ऐसे लगबे करत, ऐसे धीरे धीरे आदत बन जाए ना। और का, काहे कि हमका आप जानते ही ना, सारी जिंदगी करे क्या आदत तो परबे करे। अब तोरे से कराई का है? का सब दिन मैं करबे, सिर्फ खाना बनाओ बस, लड़कियां संभालो, खाना बनाओ, अपन टाइम पास करब फोन वोने में। देख ले, मुँह ना दिखाता है कि ना चमकिस ना कुछ। अबे कुछ कम साफ है, लेकिन करे लगता तो आदत पड़ जाए, तनी पोछा धो धो अच्छे से गार गार लगाए जा। चला ठीक है, तू पोछा लगा ले। ठीक आ का कहा। अरे तनिक हम कहे गलवो साफ हो जाए रच के हमारे, पोछवे तो कम हो यो करे। इतना कठोर है, एकदम भैया, का जानी कहाँ से हमका मिल गया, धरा धरा आवा पति। ऐसे अड़ा अड़ा लहुले धो दिन ना ठीक है। अरे, हे राम हो, हम इतने परेशान है भैया कि बढ़िया ना देखा, कह दे तो आई देखा, पूरा ही। हाँ, तू चली जा, देखा हम कह देते कि ना, अगर ये मुँह न तती रहबू ना कह पाओ। पानी अड़ाया ना, नीचे को गिराया ना। चला ठीक है, तू जा। अच्छा, गार गार अच्छा से करा। हाँ, जा, तोरे आवत, तोरे आवत तक फाइनल भरे, बस ही जान ले। बात ये हम डोर दिया ना, लाल नहीं बानी, कहाँ भी कहाँ पानी लग गया, हम हो जाता है। हे भगवान, नीक नीक मनई बुला लेता है का? लोग के भगवानों की ना जगह है, काल में कहाँ से कागज गिराना है, हम कम से कम आराम से चैन से जिए तो रहना दिया भरा हम। चले गए हम होली भाग, इस तरह मौका नहीं मिले, भाग, मुझे भाग, भाग हो के घर में ताला लगे है, वहीं आई ना, भाग गए।